खाना खा ले बिट्टी, इतनी देर से कही रहन है, कुछ खाए नहीं सबेरे से नहीं। हम ना खाबे खाना, या तो हमका मोबाइल दे जा सके या टीवी चलाओ, जब तक देहो ना तब तक हम खाब ना, हम बता दे रहन है। अच्छा बिट्टी, जाओ कहियो वही का बना दे, वही का खा ले, चली के खा ले खाना, खाए नहीं सबेरे से कुछ ऐसे। जब हम कही रहन हम ना खइबे, जब तक हमका द्याहो ना मोबाइल, तब तक हम खाना ना खइबे। ना खइयो ना, ना खइयो तब तुम खइयो मार। अबहिन तुम्हार चरसा निकाली तबे तुम खइयो खाना। हाँ, हम ना खइबे, हम ना खइबे, हम ना खइबे। कही रहन जब तक मोबाइल ना दे हम खाना ना खइबे। काहे पीटे दे रहो है वही का? पहले दे दे के मोबाइल, अपना वही के आदत खराब करिन, अब वो कहाँ माने वाली है ऐसे? खा ले चुप्पे, नहीं तो आज तुमका हम काटिन डारब, बता रहे हैं। हम ना खाबे, हम कई दिन ना खाबे। ना खाइयो तो जाओ मरो जाए कहीं, रखा खाना खाओ नहीं तो फेंक आ जाए। खा ले चुप्पे बिट्टी, काहे अनुवाद करतू हवे बिना मतलब को मारी गऊ। हम ना खइबे, हम कई दिन ना खइबे बिना मोबाइल के। तुम बच्ची बड़ी दावा की धीथी हो, ना खाइयो तो ना खाओ बहन, फिर से काड़ी जाइहो तो पता लागी। Oh, no, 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 no.